अरे मोरी मइया हो, मोटका जिज्जी खेतवा में केतनी मस्त मस्त छीमी फरी बाय। अरे बहिनी, एतना पढ़ानी बा, एतना पढ़ानी बा कि पखुलिया फाटि फाटि गई बा। हाय रे मोरी मइया, यही में देसुई वाली बुआई दिहे हैं, यही में सब्जिया वाली हरियरकी बुआई दिहे हैं। अरे मोरी मइया, एतनी मस्त मस्त छीमी त हमरे में कहियो फरबाई नाई किहिस। का बताई बहिनी, जात रहन घास काटे, लेकिन अभी छीमी देखि के हमार इरादा बदलि गवा। चलत हई बहिनी, बढ़िया ताजी ताजी मोटान मोटान पढ़ान पढ़ान छीमी तूरब, और छीमी तूर के लइके खसा के लियब, और लइ जाब बढ़िया खूब चटपटाई निमोना बनाउब, भात रोटी मजे से खाब। वरुण की ताई बहिनी बरसीन काट के लाइन गए है, वह बरसीन काट दिया, भूसा मिलाई दिया, वही में खाई लई है। और का बहिनी, घास ना काट के लई जाब चले, लेकिन ई मटर वाला चांस दोबारा ना मिले। इस बहिनी बड़की जीजी रखावत ही जरूर होइहै। चला रखावे चाहे जेतना मोटका, लेकिन चटकीला से बच थोड़ो पाए ई मटर। हाँ बहिनी, हाली हाली तूरी ली 2-3 किलो लइके भागी। तूरी निमोना बनाई लिया और सबेरे बनाई लिया घुघुरी, बढ़िया चटपटाई चाही के साथे। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला मोटकऊ कै छीमी चोराई लिया जाए। ओ चला मोटकऊ कै छीमी चोराई लिया जाए। तोरी ली बढ़िया बढ़िया गफ्फा गफ्फा फरी बा बहिनी, एकदम 12-15 छीमी टूटात बा। निमोना बनावे लायक तो बहिनी बहु मस्त मस्त ताजी ताजी छीमी बाय। अरे तूरी तूरी निमोना बनाई लिया जाए, चला मोटकऊ कै छीमी चोराई लिया जाए। अरे तूरी तूरी निमोना बनाई लिया जाए, चला मोटकऊ कै छीमी चोराई लिया जाए। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला मोटकऊ कै छीमी चोराई लिया जाए। बहिनी हाली हाली एक टोकरी छीमी तूरी लिहन, अब तक दुई जून भर का तो होइन जाए। अरे पहिले कि मोटकी हमका देख लिए, हम जल्दी टोकरी लइके खसक ली हियाँ से। कहूँ हमका देख ली बड़की जीजी, तो हमार तुरैया खूब नीक से कई दई है। लेकिन चटकीला कैसे ना जाने, चटकीला तो आँखी मा से काजर काढ़ी सकाथिन, ई तो फिलहाल मटर हुए। मटरिया लइगा चोरवा, मटरिया लइगा चोरवा, जागा मोरी जिज्जी हो, मटरिया लइगा चोरवा। अरे जागा मोरी जिज्जी हो, मटरिया लइगा चोरवा। ली बहिनी, बढ़िया चटपटाई निमोना बनाई मजेदार। हम कही त जिज्जी खेतवा में तनी बढ़िया मटर तैयार भई बा, तब जिज्जी ना मटरिया तूरतीन, जाथिन बजरिया से खरीद खरीद लइ लइ आवथिन। हमारी जान ढेर दिन से जिज्जी खेते आइन नाई है, तबे हमारी जान उनका पता नाई ना कि छिमिया पढ़ाई गई बा। बड़ा बढ़िया बाटे, जेतना दिन ले बड़की जिज्जी ना देखे, ओतना दिन ले जान ले हमार फायदा बा। धर के तूर तूर लइके जाब, आ निमोना, घुघुरी, सब्जी, कुल बने बने खाब। का बताई बहिनी, हमार एतनी आदत खराब बा, एतनी आदत खराब बा कि कुछ कहे के नाई। जब बहिनी हम चूल्हा बारे जाई थी, तब हमरे सुधि हुअत है कि का हमरे घटा बा। देख लिया ये बहिनी, अदहन धई दिहन, पानी डाई दिहन, और लकड़ी चूल्हा में घुरियस दिहन, तब देखा था ई मचिसवा ही नाई ना। कर बहिनी, कौनो बात ही नाई ना, मचिसवा नाई ना, तो लाओ सब्जिए काट ली। अब देखा था ई तो बहिनी टोकरी में ना मिर्चा बा, ना धनिया बा, वह आलू और प्याज। कौनो बात ही नहीं ना बहिनी, ठंडी सीजन चलत बा, नई नई आलू बा, आलू प्याज टमाटर मिलौनी बनाई लिया, तबो बनी जाए सब्जिया बढ़िया। लेकिन बहिनी, ये समय पे बिना धनिया और बिना हरियर मिर्चा के सब्जी बने ना, तब जान लिया कत्थौ लायक नाई लागत। ऐसे ही बहिनी धनिया मिर्चा फरादे भवा बा सबके घरे। एक ठो हमहिन भुलक्कड़ है बहिनी, भुलाई जाई थी खेतवा से लावे का, तबे नाई रहते। खेतवा में तो हमरे भइये बा बहिनी, धनियवो बाटे, मिर्चवो बोए है, टमाटरो फरा हुए बहिनी, और गोभियो हुए बहिनी दुई चार ठौरे, और पत्ता गोभियो तो बहिनी हइये बा। लेकिन बहिनी का जानी काहे असकित लाग जात है खेतवा जाए का। एक तो बहिनी जब से बूढ़ा हमरे नैहरे चली गई, तब से और हमार मन नाय कहत खेते वेते जाए का। बहिनी बुढ़िया रहत रही, सबेर उठते हमका खदेरत रही खेते, सबेरे संझा, जबले खेते टहरी ना आई, तबले बुढ़िया हमका घर में रुके ना देती रही। बूढ़ा गई है नैहर करे, वह हुआँ मजा करे, हम हियाँ मजा करब, खेते ना बारी जाबे। हाँ नहीं तो यही घर ही मजे से बनाउब, खाब, मजा करब। आई बहिनी देखी केहू खिया धनिया मिले मिर्चा, और लाइक फिर बनाई ली सब्जी वब्जी। अरे माई हो, बड़की जिज्जी बड़े ध्यान से लखती है टोकरिया। कहूँ चीन्ही तब लाइन है अपने खेतवा मा का मटरिया। जिज्जी जान जइहे तब तो हमारा भदरा उतर जाए। अरे चटकीला बहिनी, बजारे गई रही का? अच्छा, एकर मतलब जिज्जी जान नाहीं पाई। हे भगवान, अबहीं तो हमरे जीव में देखा। अरे नाहीं जिज्जी, बजारी नाहीं गई रहन। तो बहिनी, कहाँ से तनी छीमी तूर के लइके आवती है? अरे जिज्जी, ई ना आवत रहन वही रही हम की, त एक जने खेत में टूटत ही रही, त वही खरीद लिहन। अच्छा, अच्छा। हाँ बहिनी, ऐसे कि छीमी सीजन चलते बाटे। हाँ जिज्जी, जेकरन तैयार बा, उ खाबे करे। हमार तो अबहीं फुलाती नाहीं न बड़की जिज्जी। अरे चटकिलिया बोए तो हमहू है, लेकिन अबहीं हमारा नाहीं फरती भी आए। अच्छा ठीक बा दीदी, जाई फिर, अबहीं गोरू बछरू बान्हे के बा, कोयर वोयर खवावे के बा, ओकरे बाद जनती नहीं अकेला है, ये बा चूल्हवो हम इनका बारे के परे। हाँ, हाँ, बहिनी जा, जा, चटकीला बहिनी जा, हमहू जात है तिनची जरूरी कामे से। चला बहिनी, जाना बची गएन, नाहीं मोटकी जान गई होती ना, तो यक्कै रपाटन तो हमरे अब्बे जुगनी नाचै लागत। यक्कै दाईं अगर जीजी पटक दियती ना, तो दोबारा उठिती ना हम। खैर, अच्छा बनाए जाने पाई, चले मजे से बनाई खाई, निमोना भात। बढ़िया मस्त निमोना बनाई रहे हैं, अब भात रोटी गरम गरम। आज तो खूब दबाई के खाब। चटकीला, ए चटकीला। अरे हमरी मैया हो, कहूँ बड़की जीजी जानी तो नाई गई कि वनही के अम्मा के मटरिया तूर के लाए हई हम, फिर से कैसे आई गई? चटकीला, ए माई रे माई, अब हम काव करी? मटरिया यही खोपड़िए के लगा धइले है हई। अगर जीजी जानी गए होइहैं, ये नहीं कि हमक मटर तुरे हई, तब तब आज हमार सामति बा सामति। जतना खाब न बहिनी, ओसे ज्यादा बड़की जीजी निखारि लइहैं मारी मारी। अरे चटकीला बहिनी, कब से गोहरावत हई तोहका, अउर तू हरिया मुँह घुमाए का करे बैठी है? अरे जीजी, तू कब आयो? मने अबहीं रही हम भेटान रही हूँ, वही के मारा जीजी हम सोची केहू दूसरे केहू बलावत बाटे। हम नाहीं ध्यान देन, हम कहन भाई तब ना मिलिन रही, कुछ कहबे नाहीं कियो, तब अब कवन काम रहे आई जाबू। अब बताई हो दखिनहा बहिनी, ऐसे ही हम खेते वेते जाबे नाहीं करी थी, और मरे घरे हरियर धनिया नाहीं ना, अब हरियर मिर्चा हुआ तोहरे लगा तो दे दिया तू दुई पेड़ धनिया। अरे हाँ, हाँ, बड़की जीजी, धनियवा तो हम लाइन है, ढेर कुल्ले लाए है। ले लिया, धनिया ले लिया, मिर्चा ले लिया। हाँ, दे दिया बहिनी, धनियवा दू ठी मिर्चवा दे दिया। जात है आलू टमाटर का सब्जी बनावे। हाँ, हाँ, जीजी, दे ले लिया, धनियवा ले लिया, मिर्चवा ले लिया, ले जा बनावा खा सब्जी। से चटकीला बहिनी, तू का बनाए है? हम? अरे जीजी, हम तो निमुआना बनाए है, निमुआना, भात और रोटी। अरे मोरी माई हो, निमोना का नाव सुन के तो हमरे मुँह में पानी आई गवा। लेकिन अब काव करबे करी, चटकिलिया खरीद के लाए बाटे मटर, अब मांगी तो नाई सकित। अगर खेते मा से तूर के लाए हुआ तब बात दूसर रही, मांगी सकत रहन, लेकिन खरीद के लइके आए बा तो कैसे मंगबई करी? अरे जीजी, वहरिया खड़ी होई के का सोचे लागी? ए चटकीला बहिनी, हम ई सोचत हई ना कि जब हमरे खेते में मटर तैयार होइ जाए, त हमहू निमोना बनाए बनाए खूब खाबे। निमोना के चक्कर में अगर बड़की दीदी चली गई न अपने खेते, तब तो हमार भांडा फूटी जाए। ऐसा कुछ चक्कर चलाई न बड़की दीदी खेते जाए और न इनका पता चले कि इनके मटर पढ़ानी बा। बढ़िया मजे से हम निमोना बनाए बनाए लाए लाए खाई। अरे चटकीला बहिनी, का सोचे लागी? लावा दई दिया धनिया पतिया दुई पेड़, आ मिर्चवा हम जाई। अरे हे बड़की जिज्जी, हम निमोना भात खाई और तू जा आलू भात खा, ये थोड़ा होइ सकत है। जिज्जी, एक काम करा, जैसे धनियावा मिर्चावा लियती है, वैसे मटरियो ले लिया थोड़ी के, ले जा तुहू निमोना बनाई के खा। अरे नाहीं चटकीला बहिनी, तू खरीद के लइके आए है, वो अपनी ताए, तो हमें का करे देबू? तू बनावा खा, कहियो हमहू, हमरे होइ जाए, तो हमहू निमोना भात खाब। अरे बड़की जीजी, जब तोहरे खेत में तैयार होइ जाए, तो तुहू हमका दइ देवा किहो। अबहीं हमरे घरे बा, तो तू लइके जा बनावा खा। बतिया सही कहत बा चटकिलिया, अबहीं हमरे में नाई भई बा, तो ले जाई यही के हमक बनाई खाई। आ जब हमरे में तैयार होइ जाए, तो हमहू का दइ दिया भाई। चला ठीक बा हो चटकीला बहिनी, लावा फिर दइ दिया। अब वैसे जीजी, तबहिना हम आवत रहन रही, हम मिली रही, वहीं मांग ले होतू, तबे हम दइ देहे होइत। अरे बहिनी, ललकी दखिनहा से हमार ज्यादा बैठत है, त हम कहन जाई वन्हन खिया मांगी लाई, तब गई रहन वन्हन से मांगे, लेकिन वन्हन के ना आई रही, तबे तोहरे खिया चली आए लौट के। चला कौनो बात ही नहीं बड़की जीजी, हम दियत है, ले जा मटरियो ले लिया, धनियो ले लिया, मिर्चो ले जा बनावा खा। बस जीजी, वतने में तो होइन जाए। हाँ, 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 चटकीला बहिनी, इतने में तो होइन जाए, होइ जाए। फिर जीजी जा, ले जा बनावा खा निमोना भात। हमरी जान चटकिलिया सुधरी गए। देखा अब यहू के अंदर दया प्रेम का भावना आवे लाग। अब यहू मया आए लाग सबका। हाँ, नाई बहिनी, केहू कुछ दियत ही नाई रही। चला बहिनी, कब्बो कब्बो हमरे सबके सथवा रहत है ना, वही के मारे संगत के असर परत होई। कुल बात छोड़ा बहिनी, फ्री में बढ़िया ताजी ताजी हरी हरी मटर पाई गए, ले चली मस्त निमोना बनाई और निमोना भात काटी। हाँ। जा मोटकऊ जा, तू सोचती हऊ कि फ्री में पाए हई? अरे तोहरन खेतवा महके मटरिया आटे। करी बहिनी, कहा नाई ना कि कुछ पावे के ताई कुछ खोवे के परत है। बहिनी, एक्के दिन के बात थोड़ो बा कि एक्के दिन के खाए जेरा मानी जाए। जब रोज रोज लाभ उठावे के बा बहिनी, तो थोड़ी बहुत तो बड़की जिज्जी मदद करइन के परे ना। हम बड़की जिज्जी खेते जाइन न दियब, यहीं अपने घर से दू दू तीन तीन मुट्ठी दे दियब मटर, और यहीं से ले जाए ले जाए बने बने खइहें। अब हम बड़की जिज्जी खेते मा से तूर तूर लाए रहब, लाए रहब, बनाए रहब, खाए रहब। बड़की जिज्जी खाबो करबे, और बड़की जिज्जी के ऊपर एहसानो लादब। हाँ, ई दिमाग चाही। आई के बजारिया से सांझिया के बेरिया बूढ़ा कोहाई गईली ना। आई के बजारिया से सांझवा के बेरिया बूढ़ा कोहाई गईली ना। यही निमोनवा के कारणवा बूढ़ा रिसियाई गईली ना। यही निमोनवा के कारणवा बूढ़ा रिसियाई गईली ना। आहा, आहा, मस्त चटपटा निमोना बनाई लिहन। इनी ऐसे थी हमार मौजे मौज बाटे, इहे जान लिया। रोज चली जाई थी चटकिलिया खिया, आ चटकिलिया मस्त ताजी ताजी मटर खरीद के लाई रहा था, आ वही खिया से मांगी मांगी लाई लाई बढ़िया मजे से बनाए बनाए निमोना, आ खात है खूब। है जान लिया बहिनी, पैसा नाई खर्चा करे के पड़ता बा, आ बढ़िया मस्त रोज ताजी ताजी मटर मिल जात बा। है जान लिया बहिनी, ऐसे थी हमार चांदी बा चांदी। यार बहिनी, खनवा बनिन गबा, बलाई ली बूढ़ा बुढ़ऊ का कह दी गरमे खाई लिए, नाई ठंडी में सरान खाना नीक नाई लागत। बूढ़ा, ए बूढ़ा, अम्मा बाबू आवा खा दूनो जने। कहाँ से निमोना बनाए है मोटकी? अपने खेतवा मा के छिमिया तूर के लाए है का? ये ले, इनका बूढ़ा खाए से मतलब नाई रहत। पहिले इंक्वायरी कइ लेइहें तब वही लागे खइहें। ई नाई कि पाए है चुपाई मार के खाए पी के वहरी हुई। अरे अम्मा खातू नाई, अब कहाँ से आए बा, कहाँ से नाई आए बा, एका कुल जान के का करबू? अरे खा लिया तू बूढ़ा, चली गई रहू नैहरे, एक महीना बाद लौटी है तब नाई चिंता रही, अब आज पूछत हऊ कहाँ से बना बा कहाँ से नाई, जौन पाए है खा। हाँ बुढ़ऊ, देखत तो हई, जब से हम चली गए तब से घर से लइके बहिरे ले केतना चमना चमन के है सास ससुर पतोह। अरे अम्मा, अब तोहार चिंता करे क उमर नाई ना, खाए पी के टन्न रहा, राम नाम भजा। हाँ पतोहिया सही कहे, खा बूढ़ा खा। जल्दी जल्दी बूढ़ा बुढ़ऊ खाए हुए बहिनी, हमहू चली खाई वाई। बहिनी, निमोना हमका बहुत पसंद बा, जौने दिन निमोना बनाई ली थी ना, वही दिन खूब दबाई के खाई थी। हाँ बहिनी, 2-3 किलो भात हम अकेले सपार दी थी वही दिन। ये बहिनी, टुकुर टुकुर लखत का होई सब जनी, निमोना भात खाए खुआ त आवा जल्दी हमरे घरे। हाँ। चला बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ खाए लिहिन, बर्तन वर्तन मांज धोए छुट्टी पाई गन। अब चलत हई तिनची बहिरियाब गाँव में। हाँ बहिनी, जब तक दुई चार जनी से दुई चार गाल बतलाए ना ली, तिहार बार के बात कही, तबले हमरे पानी में ना पचत है, तो खाना काव पचे। अब दू भदेला भात खाए है बहिनी, त जाई गउँवा भर में तिनची टहर घूम के पचाए आई। हे जिज्जी, जल्दी जल्दी चला बजरिया, आ जल्दी सब्जी उब्जी खरीद के लेके आवा जाए। आज हमें बड़ी जल्दी खाना बनावे के बा, काहे से आज हमरे घरे खाना जल्दी खतम होई गा रहा, गेदहरे भूखान है। अरे चला बहिनी, हमरे बूढ़ा बूढ़ा सम के रहिन खाना मांगा थे, हमहू जल्दी लौटब। का हो ललका दखिनहा, बजारे जाती है का बहिनी? हाँ चटकीला बहिनी, जात है बजारे, चलबू का? अरे नाही, कहाँ हम जाब बजारे, हम तो जात है खेते। अच्छा अच्छा, जा फिर जा, जा घूमी आवा खेते। कहो ललका जिज्जी, एक बात ही हमरे नाय समझे में आवत। पहिले तो चटकीला एको बाजार छोड़ती नाय रहिन, हर बाजारी पहुँची रहती रहिन झोरा लइके। अब तो ढेर दिन होइगा बाजारिया ही नाय जातिन। हाँ अरे दखिनाही सही कहत है, कहियो हम चटकीला के बाजारियो जात नाय देखी ते सही। लेकिन एक बात इहो बा ललका जिज्जी, उनके घर में चाहे जब जाबू टोकरी भरी भर मटर जरूर धरी मिलत है। अरे बहिनी, जब बजरिए नाय जातिन त कहाँ से इतनी इतनी मटर पाई जात है? कहाँ जानी ललका जिज्जी, हम नाय जानित। अच्छा हे दखिनाही, चटकीला गई है खेते, आओ चली देखा जाए तो कौने खेते गई। हाँ ललका जिज्जी सही कहती है, चला देखी तो। अरे मोरी मैया, देखी हो ललका जिज्जी, तब्बे त कहीं काहे नाय चटकीला जातिन बजरिया। अरे दखिनाही, ई बात बड़की जिज्जी से बतावे के पड़ी। हाँ, लेकिन चला पहिले बजरिया से लौट आई, तब वही लागे जिज्जी से बतावा जाए। ना अब्बे चलबू उनके घरे, फिर लौट के अउबू, बड़ी देर होई जाए। हाँ, हाँ, चला, चला, पहिले बजरिया हो आई, तब चला जाए बड़की जिज्जी से बतावे। लिया बहिनी, बड़की जिज्जी खुदई मिली गई। कहाँ बड़की जिज्जी, कहाँ जाती है? बजारे चलबू का? अरे नाही दखिनहा बहिनी, ऐसे ही हम बाजार बाजार नाई जाइत। हमका तो सब्जी फ्री में खाए के मिलत बा। फ्री में? अच्छा, ऊ कहाँ बड़की जिज्जी? अरे बहिनी, जानती है, ऐसे ही चटकिलिया हमका फ्री में सब्जी खवावती बाटे। इहे जान लिया बहिनी, ऐसे ही हमार मौजा ही मौज बाय, और कुछ नाय। बढ़िया चटकिलिया घरे चली जाई थी और ताजी ताजी मटर तूर तूर धरे रहत है बहिनी, लाए आई थी। रोज निमोना बनाई खाई थी, रोज कहियो घुघरी बनाई, कहियो निमोना, कहियो आलू दम, कहियो मटर का पराठा। यह जान लिया बहिनी, खाए खाए एकदम मजा आई गए। यही के मारे बजरिया नाई जाइत बहिनी, यही सही थी, नाई देखती रही, दूसरे तीसरे बाजार जरूर जाती रहे। हाँ जीजी, तब तो कही काहे नाई बजरिया जाती है। अरे बहिनी, जानती है, जब हमार मन कहा चली जाई चटकिलिया खिया, मटरिया ले आई, धनिया पतिया ले आई, मिर्चा ले आई, कुल वही खिया से मांग लाई थी। अरे मोरी माई हो जीजी, देखा कैस खुश होती है, यनका कवन पता कि चटकीला यनही खेतिया उजार उजार लावत हिन। बतावा बहिनी, अपना ही धन लुटाए लुटाए मार खुशी होती है। अरे नाही बड़की जिज्जी, चटकीला बहुत चालबाज मेहरारू है, उनका चाल ये भाई तू समझ नाई पाए है। अरे चुप रहा दखिनहा बहिनी, चटकिलिया इतनी अच्छी बाटे, ओका चालबाज कहती है। अरे बहिनी, उ चटकिलिया पहिले खान नाई रही गए, चटकिलिया सुधरी गए। अरे नाही बड़की जिज्जी, कुकुरे के पूछ कब्भौ नाई सोझा हुअत, जबले तू पकड़े रहबू तबला कई सोझा रहे, ओकरे बाद फिर वैसे होई जाए छोड़ते भर में। चुप रहा बहिनी, ई कहा कि चटकिलिया से हम बोले बतलाए लागेन, वही तोहरे दोनों जनी के जलानी हुआई लाग। हाँ, तब ये कहती है। अरे बड़की जिज्जी, हमरे सबके काहे जलानी हुए? हाँ, जानियो, जलन होतिन बा बहिनी, चटकिलिया से हमार पटरी खाती बिया, रोज रोज हमका मटर दियत बिया, हम बने बने खात है निमोना, वही तोहरे सबके जलन होती बिया। अरे हे बड़की जिज्जी, जवन तू सोचती है हमका फ्री में चटकीला खवावती है ना, तो फ्री में ना खवावत हिन। तोहरे खेतवा मा का मटरिया तूर तूर खुदे लाए लाए बने बने खाती है। तू जाने ना पावा, वही के मारा तुहुक थोर थोर दई दिया थी। जा बहिनी, तुहू सब जनी गजब सक्की मनई है, चटकिलिया ऐसा ना कह सकता है। ठीक बा जिज्जी, तोहरे ना विश्वास बा ना, तो चल हमरे सबके साथे। हाँ रे दखिनाही, बाजारे रहे दे जाए का, चल इनका देखाई दिया जाए असली। का असलियत देखाबू बहिनी, हम जानी थी चटकिलिया ऐसा होई नहीं सकत। ठीक बा जिज्जी, हमरे सबके बात के ना विश्वास बा, तो चला देखी आवा, चला। हाँ हाँ ठीक बा, चला चला लइके। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला मोटकऊ कई छीमी चोराई लिया जाए। हो चला मोटकऊ कई छीमी चोराई लिया जाए। अरे तूरी तूरी निमोना बनाई लिया जाए। चला मोटका कई छीमी चोराई लिया जाए। अरे तूरी तूरी निमोना बनाई लिया जाए। चला मोटका कई छीमी चोराई लिया जाए। आहाहाहा, मस्त एक टोकरी भर के छीमी तूरी लिहन जिज्जी के हमा के, आ लइके चल थई, यही मा के दुई चार मुट्ठी दे दिया बड़की जिज्जी का। अब ओकरे बाद बढ़िया खूब लिच्छा मटर के घुघरी बनाउब और मस्त चाय सबेरे होई जाए। ओकरे बाद संझा के जूनी बढ़िया मस्त निमुअना भात रोटी चटपटे बनाउब और गबा गब खाब। मोटकऊ सोचती होइहैं कि गजब चटकिलिया हमका निमुअना खवावती बिया, गजब हरियरिन हरियरिन मटर हमका रोज दियत है फ्री में। मोटकऊ त कब्बो सोचिन न पइहैं कि हम ओनही के हमक छिमिया तूर के ओनही के लइके जाए के दी थी। अरे हमारी मैया हो, ई दसा देखा, ई तो बहिनी छुपा रुस्तम निकरी। हमरे खेतवा मा के मटरिया तूरी तूरी हमहिन कई दियती बाटे। और का जिज्जी, तबे तो तुहसे हमरे सब कहेन है। जय ना बड़की जिज्जी रोजे यही मा से तूर के लई जात ही। अरे हमारी मैया हो, रुकी रहा चोट्टिनियो चटकिलियो, आज तोहार निमोना हम यही खेतन में बनाई दियब। कहो चोट्टिनियो, हमरे खेतवा मा के मटरिया तूर के आ हमरे ऊपर एहसान लादती रहियो। तब्बे त हम कही चटकिलिया कैसे सुधर गए इतना जल्दी। कल्लम सारी मटर धई दियो हमरे खेते का और निकल जाए हमरे खेते मा से। अब आज के बाद अगर हमरे खेते में देखाई परियो तो तोहार यही निमोना हम बनाई देबे, एका जान लिहियो। हो देखा बहिनी, हमरे खेते मा के मटर तूरी तूरी ये रोज लई लई जाती है, अब हम जानी नाई पाए। बतावा भला, हम तो जानी चटकिलिया इतनी नीकी होई गए कि फ्री में हमका निमोना खवावती बाटे। हो, ई तो हमरे चूना लगावती रही आज तक ले, हम जानी नाई पाए। का बताई, गुस्सा त इतना जोर लागी बा, यह मना कहत बा ना कि उ लाठी मारी, उ लाठी मारी, तो टेंगरिया वंगरिया टूट डराई। लेकिन अब का करी, खाए पिए वाली चीज ही हुए, खाए पिए वाली चीज तय का मारी तोहका, एक मारा नाय मारत है। लेकिन आज के बाद अगर हमरे खेते में दोबारा देखाए परी चटकीला, तो तोहार टेंगरी नाय, तोहार झोंटा उखाड़ लेबे ही खेते में, इहो जान लिहू। हाँ?